भैया, प्रणाम। भैया, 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 प्रणाम। चला, चला जाए। हाँ, चला, तैयार है महू। कहो भैया। हाँ। कुछ हमार असमंजस है, पूछवइया ही आपसे। अरे पूछा, का है? यह जब आई देखी थे, ई खटिया हरदम टूट रहत है और जौन की ई अशुभ बाटे, दुआरे पड़ा रहा। तो खटिया टूट नहीं ना। हाँ। यह बात आवा, खटिया का तोड़ के रखी थे। काहे का? जब हमका पहुड़े क होत, हमका पावा लगाइ ली थे। त का करी, गाँव भर के लौंडे बटोरे हमरे पतोहू से चलें बतलाएँ, और हम झगड़ा लड़ाई होए। ए बरे कहा खटिया के पावा इनका हम यहाँ निकाल के धइ दीन, जो सोवे के होत है, तो एका लगाइ ली थे। बताओ, सही है, गलत है? नहीं, सही है। तो आओ, चलिए। एक प्रश्न और है भैया। बोला। आपके यहाँ एक ठो कुत्ता है, करिया करिया मोट के। भूकत बहुत भैया। अरे, केउ आ गया दुआरे, तुरंत डर लाग जात है। लेकिन एक दिन हम गए देखे, तो अगवा के एक पैर ओके कटा रहे। तो का कतो एक्सीडेंट वगैरह होइ गया रहा का? हाँ? अपाहिज अपाहिजे के लगे जात है। मतलब? मतलब के ओके गोड़ गाँव वाले तोड़ देहेन। हाँ। और हमार गोड़ हमार पतोह तोड़ देहिस। कहो। नाहीं समझे? अरे यार, मतलब अब पतोह अकेल बनवत खाती है, हम अकेल बनवत खाते हैं, तो गोड़ तोरिन देहे यहाँ। तो अपाहिज होइ गया ही। और दूसर चीज, उनसे सबसे बड़ा पॉइंट ये है कि वो दुआरे भूंकत हैं, तो अलार्म बज गया कि दुआरे केउ न केउ आए बा। हाँ, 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 हाँ। अब केउ काटी पीट ले, तब वो चला, उहू को रहन ले, दवाई पाती करावा। सही कहा था ये। ना, अब आवा चली। भैया, थोड़ की एक संशय और रहन हमार। पूछा। वो दूर कर दें। पूछा। एक ठे हम आपके घर में देखे फोटो। हाँ। वो फोटो ये उल्टा कइ के काहे के लगाए है? राम, राम, राम। जौन प्रश्न कइ दिहा भा। का भा? अब भोजन न मिले। अब जहाँ न्योता खाए चलता है, बाबा लेवा घरे बनाई दी खाना तो चली। अरे कौने पनौती सारे के नाम लइ लिहा यार। ओपे हम कपड़ा लगाए रही थे ना ही बरे। हाँ, हाँ। रुका, पहले चप्पल हेरी त बताई। आवा, हियाँ आवा। का भा? यही फोटो ये कहा था, हाँ? हाँ, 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 ये यार। ये है? हाँ, हाँ। अरे यार, जूता उतारा, जूता उतारा पहले, चप्पल नहीं दिखाता। का भा? अरे उतारा जूता, बताई यार। का बताऊँ भैया? पकड़ा। एका सारे के नाम लइ लिहा, चार जूता एका मारे के पड़त है। अब एका ढाका सारे के। का मतलब है भैया? अरे, ई पनौती है यार। हाँ। कि जब से हमरे घर में एके संपर्क भवा, हाँ। हमारे घर खाइ लिहिस एकदम, नाश कइ दिहिस पूरा घर। कैसे? अरे, हमका अलगावे वाला ही है। हाँ। हम अलग बनाई खाई है यार। बेटवा हमारे ससुरारी में भैंस पाए रहा। हाँ। उठाए लइ गे साला। मोटरसाइकिल हमार बेटवा पाए रहा, हमार बेटवा साइकिल से चलत बा, मोटरसाइकिल उठा ले। जब हफ्ता में 10 दिन में 15 दिन में आए, कुछ न कुछ लइ जाए। ई काल आए घरे के, जान ला, कोढ़िया हमरे घरे के। कहो। हाँ, ई जब से एके संपर्क भवा, हमार जीवन नरक होइ गया है भाई। वह देख, आई दे। पलागी बाबू। भैया, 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 खुश रहा, खुश रहा बेटवा, खुश रहा। और ठीक है? हाँ, हाँ, जा बेटवा। हाँ, जाते। जा, जा, जा। आइए सार, यह यार, देखा, अबहीं कुछ न कुछ लेके निकरे, खाली न निकरे, पक्का जान ले। देखा, देखा, खरखरात बा, कुछ लेके निकरवाइए बा। वाह, देख। आवत तो है। बोरी लदी की। वाह। तो सढ़ुआइन, चउरवा भाई लइ जात ही, गेहुआ 2 दिन बाद आउब लइ जाब। हाँ, लइ जा बेटवा, खाला क दरबार तो खुले बा, काहे के ना लइ जा? ए बाबू, एकदम होश में बात किहा हमरे जीजा से। गलती होइ गई दुल्हन। ए बाबू, तो ये लदवा देते। काहे के ना लदवा दे बेटवा? आवा। आओ भैया, लदवा। कहा तही? हाँ। टेम्पो बुक कइ लेते, गोहुआ चउरा सब इकट्ठे उठाए ले जाते, का एक एक बोरी, एक एक बोरी ले जात हा भैया? अरे बाबू, टेम्पो बुक करब तो ओके किरावा देइ क होए। अब मोटरसाइकिल 2-4 दिन में उठा ले जाब धीरे धीरे सब। नहीं, नहीं, ठीक है, वो तो भैंसिया लइ गया, मोटरसाइकिलिया लइ गया, गोहुआ चउरा सब लइ जा बेटवा। हाँ बाबू, चली फिर। लइ। चलते फिर आऊँगा 2 दिन बाद। जा बेटवा। चलते ही सढ़ुआइन। जा जी, जा। नमस्ते। नमस्ते। चलो भैया, अब चला जाए। चल अब ना, पहले जूता उतारा। लेवा, लेवा, जल्दी लेवा, तो बताई। साला जिंदगी नरक कइ दे, जिंदगी साला नरक कइ देहे बा हो। यही बरे सारे क उल्टी फोटो लगाए, सारा काम सार उल्टा करत। अरे, हइये वैसे है। एका उस सारे क हम नहीं बोल सकित। बेटवा पतोहू में फंसा ही, यही बरे सबेरे संझा एका सारे का चार जूता हम सारे क यही बरे दीत है। हमार बीपी सही हुई जात भाई, नेवता कैंसिल कइ दे। के सारे के मुहनो देख लिहा, डायरेक्टो देख लिहा, अब खाए के मिले ना। चला, रहे दे तू। हाँ, कहा बनई ही खा। इतना साला हलकट यार, कमीना साला, पूरा हमार परिवार नाश कइ डाइस भाई। राम, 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 राम।